एतना बुरा घास होइ गवा भइया, का बतावे, बेकार होइ गवा, बताओ। अब या कौने का खिनिना होइ गवा दादा, या देखो। अरे बड़कना, का करत है? आ यार, माइन गोभिया के बर्बाद कर दिन, या सही रहा। वो तो चलो, वहाँ चलो, बताइए, वहाँ चलो यार, तो बताइए, वहाँ चलो। यहाँ होई के बात करो, गोभिया मारा कांड बहाई दे यार, तुम्हें दिखाता हूँ यार। गोभी हुआ है? अच्छा, सुन पहिले हलंगिया। अरे यार, के जाने केकरा आँखी में नींद आवेगा, सार के जाने कौन मत देखत हूँ। का कह रहा इसी पूरा गोभिया माई गोज के बहाई दी। अच्छा, हलंगिया, हलंगिया। का? अरे, कुछ खर्चा वर्चा करबो? चलो, तुलसीपुर खवाए पियाए लाओ कुछ। का यार, कंजूसी किया हो तू? जा यार, उ नेवसवा के जानत हो? नेवसवा। अच्छा, अच्छा, वो वहाँ लेकर है ना? हाँ। हाँ, तब? बस हमारे लेके गवा है रुपया, बताओ, कब का शादी रहा मेरे? तो रुपया वहाँ लेके गया है ना, तो तू खर्चा नहीं कर जब सकता। रुपया होए जेबी में तब तो लेके गवा, के जाने कितना दिन से वो मांगे जा तो वो कहते कि हमरे पास है ना, अटता ही ना है हमरे। तो मांगे ना है। अब कौन मेर मांगी यार, तू यार मुंह तो देखो तो वैसे जाई थे कहीं थे तो वो सुनता ही ना है। चलो दुकान में मांग लाओ जाओ रुपया, ठीक है? और चलो कुछ खवाए पिया, बहुत भूख लाग है यार आज। भूख लागे, चल भैया देखो, चलो वैसे हमार पैसा मिलवाई दो, अगर मिल जाए रुपया तो चलो तुका हम जाबे तो और नहीं दी। तू जाबो तो नहीं दी? हाँ। अब यार चलो। बड़ा दिक्कत कर दियो यार, चलो तब और का देखी मिल जाए। चलो। अबे जल्दी कर यार। ए भैया गुरुजी, अरे रवि बाबा तो बताया ना, हम तो दुकान जाएंगे भाई। चली भैया देखी निवास कहाँ गया है, उतना दिन होइगा रुपया, और दिन चचा का। ठीक है। अरे, ई चप्पल उप्पल तो बहुत बढ़िया बढ़िया रखे हो। हाँ। ई चप्पलवा कितने का है? अरे, कौन तुम्हें पसंद है वैसे? ये है वाला चप्पल दे देते हो। जरा, ये तो लेडीज चप्पल हो। अरे, रख दे, ऐसा करो। ये अलंगिया तो जूता लगाया हो। हाँ, वहलंगिया जूता है, वहलंग ना जाओ यार। अरे, पिछवा का लगाया? वहलंग ना जाओ यार, लौट जाओ यार ये। ये तो कपड़ा हुआ। हाँ। अरे, करे नहीं देखाते का? रतौंधी हुआ था, कैसे हुआ? अरे, रतौंधी ना होत है यार, देखा जाए कि मने है बढ़िया बढ़िया सामान और कि ना है। ई का हुआ? कैसे देखो तो देखात नहीं। पिछवा कहाँ जाता है? अब ये बताओ भैया, निवास आए रहे? ना आया है। पैसा हमार बाकी भेज देना, बहुत कचवाई। हद कइ दिन भगवान को कहियो हमार उनके मार होई। नहीं, मार ना करो। अब यही मार करबा तोहरन के, तोहरन दुकानी ज्यादा बैठत है। नहीं, नहीं आया है आज। हाँ? नहीं, ये तो बताइए। अच्छा ठीक है, और का? इन्हें तो बताई दूँ मैं। इतना मार दे उनके ना, उनके खोपड़िया उपड़िया फाट जाए, इतना दिन से मैं दौड़ाया हूँ, जान लो। हाँ। अच्छा हो। अब हम जाई थे घरे। जाओ। अब यहीं तो बताए दो ना, चाप दे मर जाइए मैं। ना। तो रुपया हमार दे दिए हमें बस। जाओ। हाँ, जाई थे। गुरुदेव कहाँ रवि हो? यह देखो भैया, ये क्या? ये क्या करते हो भैया? अरे यार, चड्ढिया बदल, हम बजम लेकर आए भाई। गद्दारी? तू हमारे साथ गद्दारी नहीं कर। तो सुना तेरे को खेत उत लिखा है यार, बैठो तो कैसे बताइए। पकड़ा था यार? बैठो तो बताइए। हाँ? रुपया सुना यार, मैंने सुनो, सुनो। नहीं, नहीं, नहीं। रुपया हमार दे दियो। ए, तो इज्जत से बतवाओ, इज्जत से बतवाओ, दूर हो। इज्जत से बतवाई थे, बहुत इज्जत से बतवाने, तुझसे हम बहुत इज्जत से बतवाने। हमार रुपया दे दियो। कई लाख लिया है तोहार यार? 20,000। 20,000? हाँ। 20,000 तो हमें दियो। 20,000 दिहन है। हाँ। हाँ, तू का? कब दियो रहा भैया 20,000 तू में? जब हमरे सदिया रहा तब ले लिए। कह रहे हो जाइए, मैं काम। तो सदिया में वापस करे ना? कहाँ दे? सदिया पहले लियो, कहाँ वापस गई? जब तोहार बरतिया गई रही ना, तो हमें दिहन है। कहाँ दिहन? 10,000 रुपया हमें दिहन है। नातेदार से भीख मांग मांग तो हम काम चलाए हैं, तू का का लगा? चूतिया समझे आओ तू। तू चूतिया ना हो भैया। हाँ, चूतिया हम हन। काहे? कि जौन बरतिया में पैसा दिहन ओकर हमरे पास प्रूफ ना है, गुरुदीन भैया आपको। लिखे रहे चाहिए। हैं? अभी अलगिया बुलाए, जौन स्कॉर्पियो खड़ी हुई ओकरे बगलिया, गन तुरंत गिनन कर, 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 दे दिहन 10,000। अब हम का, हम कब दियो? अब एक डेढ़ साल के बात हो गई, याद करे हम भाई। बेईमानी कर लो तो। देख लो। बेईमानी कर लो, बेईमानी कर लो, कुछ हम आए दिए। अब नियत खराब करे आए। हाँ, 10,000 पाए हैं, फिर भी नियत खराब। 10,000 के कर्जा हम झूठ ना बोला, भगवान घर तक। हम हो भगवान के यहाँ जाए थे। 20,000। 20। मैं कहते, "ये को नहीं पाई गया।" केकरा सामाने दिया रहा पैसा हमें? कोई के सामाने दिया जाता रुपया? तब कत्ते रुपया? हाँ। उनका 20,000 दिहन। हाँ। अबही अपने मुँहे कबूलत हो कि 20,000 दिहन। जैसे तू झूठ बोलत हो, वैसे हमहू बोली थे भैया। तोका 10,000 दिहन, तो कहता हम ना पाए हैं। तो हम एक तो नहीं पाए हैं। तो आयो, आयो, रस्ता में आयो, गोड़ा बातन तू अरे हम रस्ता बदल देबे, तू करबो का? रस्तवा का बदल देबे? एफआईआर करो तोहरा नाम। केकरे? हमरे नाम? तो ऐसे रस्ता बंद कर देबो। तो हमरे नाम है? कोनो हम दरखास्त देबे। जाओ, हमार जोन करावे के कराए दो। चल जा यार, कहूँ कहीं तो आप टूट जाए, जान लो, 20,000 लगाए दो, अपने ये में जान दियो। 10,000 तोहार है, शहंशाह का ही था, वह 10,000 पुलिस का देबे, जाओ, तोहार कोनो बात नहीं है। जाओ, तू करो, कोई कर लो, जाओ। ए, हमारा बीएड हो जाता, रुपया हमारा दे दो बस। तू उंगलियां लगा। जाओ, जाओ, निकलो, खड़ा काहे हो यार, जाओ। अरे, दे दो यार, रुपया दे दो यार, कि मैं ऐसे चला जाए यार। अरे यार, सही से बोलो कि 10,000 पाया है, 10,000 तोहार बाकी है, हम कभी कही था 10,000 है, तू 20,000 चिल्लात हो यार। चलो, ईमान तू ही छोड़ो, लाओ हमें दियो 10,000 दियो। ईमान 10,000 दियो। ईमान छोड़। ईमान छोड़ो, तू ही छोड़ो, तू ही जाओ नरक में, तू ही जाओ, हम ऐसा 10,000 है, अगर 10,000 चाहिए तो एक हफ्ता बाद आयो, ये काम कर पास ले जाओ। एक हफ्ता तो बहुत दिन होइगा, दियो हमें। अरे ये घर खेत बेच दिया, मेहरारू लड़कन बेच दिया, तो पैसा कर दिया। कुछ तो देबो आज। हाँ, इतना दूर से दौड़ के आए तो कुछ तो देबो। 100 रुपया दे दी, पेट्रोल डला लिया। 100 रुपये में का हो यार? 10,000 रुपया बाकी है, और तोका तो पता होना चाहिए यार। हम का होता है? बरखा चलत है, गन्ना गुन्नी कटी तब दे दी। अब एगो चर्रुआया हो पकड़। चर्रुआया का रुपया दे यार, ई 1,000 दे। ये कब बे ना पाई है? 1,000 दे, 1,000। अब फिर कह दो कि नहीं पाया हम। जैसे 10,000 कहा सो कि नहीं पाया हम। 1,000, इतना बा, 10,000 रुपया बाकी है। 10,000 बाकी है, 1,000 दे नहीं का, कबूलिस? कबूलिस, कबूलिस कि 10,000 बाकी है, कबूलिस? धीरे धीरे निकाल लियो पैसा, फंस जाते तो वैसे निकाल। जाओ, अरे गुर्राव उर्राव कम करो। जाओ। इनके असस कर्जा है, संझा सुबेर निवास का रहता है। अब पहराए दिए थे तो चला जाते। अब देखो, 20,000 में 1,000 में काम बन गया। अब वो एक हफ्ता का आगे नजर ही है हमने। ठीक है? और 10,000 पहराए दिए, 10,000 दिहन नहीं रहा भाई, झूठ हाँ, दिहन नहीं। लेकिन ये अंगराज ना तो कभी सो दे यार। अरे, एक दिन ये और झगड़ा करे तुरियान नाम। हाँ, तो मैं जो पहिरो।